चेला। हाँ गुरु। हाँ गुरुजी। हाँ बाबा। यह जंगल में हाँ। इच्छाधारी नाग के हाँ। गाड़ महकत बा। अच्छा बाबा। हाँ। गाड़ महकत है कि चूतर महकत है गुरुदेव? चूतर महके ससुर कि गाड़ महके। हाँ बाबा। अच्छा गुरुजी। कौन यार बाबा? यही जंगल में सामने वाले। तो फिर? तो फिर हमारा मुँह देखा। देखत तो है। मुँह ना देखा, जा घेर के लेके आओ इच्छाधारी नाग। चला फिर चली। बाबा हम जाए। जाबा न काव करबा हियाँ यार। ऐसे चलबा गुरुदेव, कौनो मंत्र वंत्र बता दिया नहीं तो इच्छाधारी नाग है, कैसे? हाँ बाबा, ऐसा मार ले। मार ना ले। हाँ। डस ले। बाबा जड़ी बूटी दिया ना है तो डस ले। डस ना ले, हंड मार दे तोहरे। हाँ बाबा। बाबा दइहैं तो ले लेन जाए। हाँ तो दिए तो हाँ बाबा। ये ला। हाँ बाबा। देखा, धई लिया। ठीक है, धई, धई। अपने हाथ से कबो निकल के फेंका ना ओका। ठीक। जब तक तोहरे हाथे में रहे, हाँ। तब तक नाग तुम्हें डसे ना। ठीक है, फिर काम फेंकबो न करबे। ये ला, धई लिया, जड़ी बूटी आई। खाए ले भैया का? खाए ना ले, हाँ, खाए लेबा त मर जाबा। ओका हाथे में रखे रहा, ठीक है? या बाबा जल्दी। आए तब चला जाए सपवा। नाग, नाग, इच्छाधारी नाग। अच्छा, हमें ठीक बा। ये ला। पकड़े बाबा। तोहरे सबका नाग लेके आओ बा। ठीक बा बाबा। क्या बोल रही? चलो। पूरे गड़िया का खोदा था, पता लग गया, पाद गया बुढ़िया का तीरा जाए, बाबा के आवत है भैया। मिल गए, मिल गए। हाँ। या बिल या नागे के। हाँ, हाँ, मिल गए। ये तो सारे स्याही मिली आता है। स्याही का? हाँ। चला उधर ही। और ये रहा, उनके। मिला? कहाँ मिला? सपवा। सांप? अरे नगवा, नगवा। का खाए का बा यार बाबा, तोहे मंतर दे दिन कि तोहे भूले वाला मंतर दे दिन? हाँ, वही हेरे के बा। जल्दी हेरा ना है, तुम बाबा मरबो करी। हे, नेउर बैठा बा हो। हाँ, मार दे, पकड़। लेकिन सारे वो पकड़े के बा, नेउर ना पकड़े के बा। नाग पकड़े के बा, बाबा के। हाँ, नाग। हाँ? सुगंधात बा यार, लागत बा जैसे नगवा बिलिया यहीं कहूँ बा, या पूरा ही मिल गए, मिल गए, मिल गए, मिल गए। तोहरे अँखिया में लंठा पियला बा। का हियरा का ठाकुर? तोहरे कनवा में का पियला बा? देखा का बिल ना आए? बिल ना आए हुआ है, सारे लेके। बताओ तो अभी नहीं रहता है तू। अरे भाई, तू लागत बाटे कि आज हमें और उधर ही चला हियरा। अरे बाप, पता नहीं। का भावे? सांप गाज ली लगे। का भावे? सांप गाज ली। सारे कांटे है गला बाटे, सांप काटे भाई, जरुआ जा। सांप है। ए, ले चला भैया, बाबा के ले। पकड़ा यार, एक से बीमारी है तो सांप नागे पता ना लागत यार। ले चला यार, हमें लगा सारे कांटे हैं। आज बाबा चलबो करी है। मिला ना, एकदम ना। इधर को ले चल दे तब देखा। ए, नहीं तो काम करेगा सारे, अगर बिखा फैला हुआ, ये फेंक दिन जाए, मर जाए। ये सारे पहले बाबा के लगे ले चल। हाँ, कांधे में। देखा था, उनकी दस दिन पे। बाबा, बाबा, बाबा। इनका नाग चाप दिन, नाग चाप दिन। बाबा, इनका कुछ काट ली। कहाँ काटे भाई? या ही कहूँ काटे भाई। क्या है, भकालिया में काटे भाई? भकालिया में? अच्छा, यहाँ काटे भाई। ये करे तो यार, वो कांटा गड़ गया है। कांटा गड़ा बा? हाँ। तो ये तो बेहोश हो गया बा, बाबा। बेहोश हो गया है? बाबा, हाँ। ठीक होई गई तो। नाग लेके आए कि ना तोहरे सब? बाबा, ये बेहोश होई गवा तो ना, एका लेके आन पहले। अबे तो ना पूरा जंगल ये बारी, ये डाइन बाबा, हमें कहूँ नगवे नाहीं मिला, बिलिया नाहीं मिली वो। हाँ? बिलिया तुम्हारे हेरे कह रहे हैं, सबका कि नाग लावे कह रहे हैं। नगवे बाबा नाहीं मिला। एक जगह ही पाए रहे तो उससे ही बिल निकल रही। तोहरे सब। हाँ बाबा। नाग लइके आ रहा है, तोहरे सबका मार डालब। चला यार, नहीं मार करिए बाबा भैया। चल भैया। ये सारे का बताई, इनका सबका कह रहे हैं नाग लावे का है। वहाँ कांटा उनके धंस गवा रहा, ओका लइके आवा रहे हैं। अब नाग ना लइके आई हैं, इनका सबका ऐसा मंत्र दे दिया, अपने मुट्ठी में कइके तुरंते मार डाला। भैया, अब के ध्यान लगाए खेरा, नहीं बाबा कहे हैं पेल पाल के मार डाला, अगर नहीं। हाँ भैया, मुट्ठी में कइके मारा। ए, वाह बा हो। कहाँ? हाँ यार। वाह बा। हाँ भैया, नगवा, आह, देखा, बैठा बा। 3 बजे दिन है, भाग गई मार। और बा, भाग बा हो, देखा। अकेला हो। जहरीला नाग है, बहुत खतरनाक नाग है। हाँ, बुलाओ बाबा का। अपने सबका मंत्र काम ना करता है। हाँ। वाह, क्या बेइज्जत जने का। वाह, भाग गा। चला, बाबा। बाबा ने क्या बुलाए थे? बाबा, बाबा, बाबा। ये ले दूंगा। बाबा, बाप, जा यार। बहुत, बहुत भयंकर था। तोहरा सबका कहे रहन लावे का है नाग। बाबा, बाबा, बहुत बड़ा रहा। सपवा बहुत बड़ा रहा बाबा। का बनाए? अरे नगवा, नगवा बाबा, नगवा। बहुत बड़ा निकरा बा। बाबा। हाँ। असिलका नगवा मिला रहा। हमरे सबके बस की बात ना रही। हमरे सबके हुआ दिमाग काम ना की और छोटके केलवा का जौन बा पियल ली तो। अब चलो जल्दी। पियल ली कहा थे का? ये काट ली? हाँ, वही। चला बाबा। बाबा जल्दी चला। बहुत बड़ा नाग रहा बाबा। चलो। चला जल्दी। आगे बाबा चले दिया है। हाँ, हाँ। बाबा, या बाबा, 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 या बा, बाबा। बाबा नगवा उधरिया दबा था। पहले इनका ठीक करा बाबा। काटे कहाँ भाई? या है, हम रियल है भाई। या, बाबा। हम रियल है भाई। देखा, भाई। जल्दी ठीक करा बाबा। जड़ी बूटी लगाई दी थी। खैनी मला था बाबा। खैनी कहा था का? खैनी कहा था कि जड़ी बूटी आई। हम यहाँ खैनी अब एक आध बीरे खाऊबा। बाबा जल्दी ठीक करा। हाँ? ओहो! अरे बाबा, उठ गया बाबा। खड़ा होइगा तो। खड़ा होइगा कि ना? हाँ। जिंदा होइगा। ठीक होइगा भैया। हाँ, ठीक होइगा। या, ठीक होइगा बाबा। बाबा, इधर गवा। इधर गवा बा। इधर गवा बा। यही यारी गवा बा। एकदम करिया, करिया बा, बड़ा की बा। बड़ा क्या है? हाँ, हाँ, बहुत बड़ा बा। चलो। बंद करा बीन, बंद करा बीन, बाबा। बंद करा बीन। अगर आज अरे बाबा, बाबा, ऐसा मत बोलो। बंद करा बीन। बाबा, आइगा। बाबा, बाबा, हम ना जाब बाबा, भाई, हम चले रहा। बाबा, ये का ऐसे मौत मारा कि पुरान जमाना वाला सिस्टम ही खत्म हो गया। हाँ बाबा, सही कहत बा। ना, गुस्सा किया है। गुस्सा बा बाबा। बाबा। चला। हाँ। सब जने बीन बजाओ। ठीक बा बाबा। और जहरीला नाग आई। हाँ बाबा। करिया करिया देखातो बा बाबा। चेला। हाँ, बाबा। हाँ, बाबा। अपना मंत्र के प्रयोग करे के पड़े। मार दिया, ये माने नहीं बाबा, दिखाई दिया कौन बाबा हुआ। ठीक है, मंत्र का प्रयोग कर दई। हाँ, बाबा, मारा। बाबा, इसको पकड़ लिया, बाबा। चेला, चेला। हाँ, बाबा। एका पिटारा लाओ। ले बाबा। पन्नी वहाँ डाल देबे तो पसीज के मर जाए। बाबा। चेला। हाँ। एका पिटारा लाओ। हाँ, बाबा, देते हैं। हाँ। ले लिया। बाबा। बाबा का मड़ियवा निकाला। मड़ी इसका नहीं निकालना है। ठीक है। बंद करे। इसको बंद करो। बंद करा बाबा। बाबा, फिर घुमाओ लेके हथवा में तो अंदर चला गया। अब अहिले, जब हम तुहें कहेन जा नाग ले आओ जंगल में से, और तुहें सब लावे ना गए, और हमका अपने हाथ से पकड़े हैं। ये हमारे राखिया इनके लाल होइ गए रे, हम चलिए अपन नीली कराई ली का, उधर लगे चल जाए। बेहोश होइ गए हैं। बेहोश होइ गए रहे। हाँ, गड़िया फाट के रही। बाबा। गड़िया ना फाट के रही। बाबा। डस ले रहा इनका। बाबा। बाबा। ये गड़िया ना रही, मैं झाड़े लाग गए। झाड़े लाग गए। मारो ऊपर 20 तमाचा तुम्हें। चलो चलते हैं स्थान पे अपने। चलो। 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 मड़िया निकाले हैं बाबा। मड़ी नहीं निकालना है इसका। हाँ। हाँ। ठीक बा बाबा। चलो।